दुइ दिन और रुक जा हो, तनी काम धाम चलाई दे। अरे का कहूँ तोहका जाए के बे, रहबू तो घरई, जानत यहाँ पैसा कौड़ी की बड़ी दिक्कत बाटई है। अरे तो भैया हरे चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवई तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। कहूँ जात नाई बाटी, लेकिन एकर मतलब नाई है कि हमार इज्जत न करबे। इतना दिन से कहत ही, कहत ही, चिल्लात ही, चिल्लात ही, लेकिन कौनो मतलब ही नाई। अरे भगवान, का बताई, ई मेहरारू तो जीव लइ ले हमार। रच्चौ समझबै बुझबै नाई करत। बतावत ही पैसा नाई बाटे, नाई बाटे, नाई बाटे, लेकिन इनके समझ में आवत नाई बाटे। लॉकडाउन के बाद देखत यह मनई के जीवन ओइसने छिनार इतना अपार होइ के बाटे है। इनका तो बस सिंगार पटार चाहे बस, कजनी कहाँ सज धज के जइहीं। देखा रहा भैया रे, जवन जवन वायरस आवत बाटे है, हैं? एकरे पहिले आए रहा कोरोना, कोरोना तो हबई है, ओकर भाई आई गो अब कजनी कहाँ से ओमिक्रॉन, और एकरे पहिले वो आए रहन डेल्टा, मिल्टा, लैम्डा, कुल आए भैया, कुल आए। अच्छा, हम जिए ना देत ही, तब का हमसे तू बियाह कइले है, हाँ? कहत रहे हमसे बियाह जिन करे, का आई के दौड़ के आ गया, कहत अब बियाह करबे, बियाह करबे, कह तो ले बियाह। हम तो मना करत रहे, अपने बाबू से कहे रहे कि हम बियाह न करबे, लेकिन तू ही नाई माने कि हाँ, हम बियाह करबे तो करबे। ये तोहर मोटाइया देख के कइले है, जोन मोटान यहाँ कोहड़ायस। हम कहे हमरे घरे में परिवार में सब पतरई पातर हैं, तो सारे न और मिला कहीं खावई नाई करतन, खावई नाई करतन, मजाक उड़ावई। हम कहे लई आओ मेहरारू तो बोरा ऐसे लई आओ मोटान जौन रहे खूब एकदम मोट के, यही बे करे है दोषी। बियाह कइले है, बियाह कइले है, जब देखा तब हमेशा चिल्लात रहे बियाह कइले है। अरे हम न करित त का बहिन तोहार बियाहवा और केहू से होइ जाते का? केहू करबे नहीं करते। तू का सोचे रहू अमिताभ बच्चन से होइ जाते तोहार बियाहवा? हैं? सोचत रहू है बड़े घर में जाबे, कोनो कमी न होए, इतना बड़ घर में आई हू है, हैं? तोहका त खुश होए चाहे। और नहीं तो का? जैसे हमार बियाह होते तोहरे के लायक कंगाल तो ना होते। कम से कम हमार लाली लिपस्टिक लिया के देबे करत। तोहसे तो उहो नहीं होत बा। कजनी का कमात धमात है, तोहरे कमाई में आग लगी बा। हाँ तो कइला, कइला दूसर बियाह। हमेशा जब देखा बियाह कइले, बियाह कइले, हमेशा हमका सुनावत रही हैं। कइले जाई के, केका सुनावत यह? तोहरो इच्छा पूरी हुई जाई और हमारो जीव छूटई। का हो काका, केस गुस्सान बाटा राजू? काकी, अरे केस बिगड़ी यहाँ काका के? उनकरे चेहरवा पे त छिनरिया 28 बजत बाटई। हट जा ना, जवन चिमटा मारब ना, तोहरे मुहना बना 12 बज जाए, 12। का यार काका, दत्त तोहार का फाने यहाँ सुबेरे से, हैं? अब जान ला, हमका कभू काकी बिगड़ते ही नाई रही, आज तोहरे वजह से हमहू बिगड़ा जात ही। बुजरू के सारे, बस चुप्पे रहे, बोलबे ते जिन करे। सारे नाई तो ओइसे तू है, ओइसे तोहार काकी। आई बताओ, ते घरे में कैसे चलाए, ओहो बिना पूछे? पगलान है गा तू। दरवाजवा खुला रहन, हम चला आए। सारे नाहीं तो मौसी तोहरे घर आए ससुर चला आई है बिना पूछे। मौसी के नाय, काकी के हमरे घर आए, यही बे चला आए। आ ई बतावा, तोहका सबे के झगड़वा कराइन के रहन है, तो दरवाजवा बंद कई करे होता, जई नाय तई चलावत बा। जैसे हम चलाए, हम तो मान लो समझत ही तोहका दुनो जने के बढ़िया से, हैं? घरे परिवार के नाय मानित है राजू। अबहीं चड्ढे आए होते न, कुल हल्ला मचाई देते न कि तोहरा। हे काका, काका, ई बतावा झगड़वा केथा बे करे यहाँ काकी से? सारे मुँह गंधा तो बगल हो, पीछे हट। ससुर नाहीं तो बरस न करा, ससुर दतोइन न करबा, चला यह मुँह उठाए, सारे पूरा मुँह बहाब तोर। देखा था, पिछवा देखा था कि नहीं? लालटेनिया जोन में ना, भाई साहब वही मिट्टी के तेल बा, मोहना में डाल के ना, अब बरसवा कौन लिया जानता है, जौने से ईंटवा रगड़ जात है, ईंटवा रगड़ के कइये छोड़ावत हिन। घिस देब जिंदगी में कहूँ दतुइन और बरस न गई पउबा। कबहू तोहका जरूरत न पड़े बरस करे के, गदहा नाहीं तो। काका, अरे यार, बड़ा अच्छा आइडिया बताई दिहा। ई बतावा, ईंटवा ले बरसवा साफ हो जात का दतवा बढ़िया से? सुन ला सुखे, पहली बात तोहका दुई जने के आपस में झगड़ा होत बा, तोहका अवई लाए नाई रहन। अच्छा काका, जाई द, ई बतावा, केथा बे झगड़वा करे हा? एकदम आराम से पूछत ही। अरे, बियाह करिहीं तोहार काकी दूसर, पगलाई गई हिन, पगलाई। का काकी? अरे, का सुनत ही हम? बियाह करे के कहत रहू है? अबहीं हमसे उल्टा पुल्टा बोलवइहैं जिन, दिन भर घरे बैठा रहिहैं, कौनो काम धाम बा नाई। जब पैसा मांगब और कौनो सामान मांगब, भिखारी के नाईं मुंह खोल देइहैं, कहिहैं कि हमरे जेब में कुछ हबो नाई बे, एक फूटी कौड़ी नाई बे, त का केथा बरे बियाह करे बाटेन, केथा बरे लियाए बाटेन, हाँ? का कहे? का कहे? भिखारी देखात ही तोका हम, भिखारी देखात ही? रहि जा तो। अरे यार काका, काका, हे काका, हे, हे, नहीं, नहीं, रहा, रहा काका।